लाइन ना छुअत है, धनवा लुकवाई दी तो पैरवा में यहाँ अगर देखियो ली तो उहो लुकाई जाई, जानी ना पाई ना, के ये सही आदमी। कहा था, सही। कठफुअरे कहाँ रहि गए यार, जब तोहरे सथवा आवत रहे? अरे, हम मारे लागे ना पौआ आउ रस्तो। तोहरे लगे जइहें, तब तू दाम थोड़े टाइट मांग्यो, और हमरे लगे अइहें, तो हम मैनेजमेंट कर लेबा। अरे, देखा तो फटा फटा लुंगी पहिरे हन, फटा फटा बुसट पहिरे हन, तू कौन सेठ देखाई था, हमहू मजूर होई, हम ही तो ठेकवा ली था अपने पूरे एरिया का। सुखा भाई, का हो पूरा कटोरे? धाने का सीजन निकल गा, हाँ। लेकिन एको पैसा हमरे अटा नाई यार। अरे कहाँ से अटी? जैसे कि तू से कहा बस तुरंत, "भैया लाओ हम पीटी, बाबू लाओ हम पीट दी।" नहीं, नहीं, अब सही हमार कहा देखो, था। हमार एकदम जान ले कि फिक्स रहा था, 1000 रुपया बीघा पिटाई और नहारी दोपहरिया अलग से यार। तब देखा त हम सुखमा हन, बहुत काम करीत है। अच्छा, हाँ? अबहीं मिलत है ठेका? अरे रोजे भैया चौबीसों घंटा फोन आवा करत है हमरे लगा, "भैया आओ विकास नगर में यहाँ, और हुआँ चिरकोली डीह में यहाँ," कुल बहुत आवत है यार, का बताई। भाई, हम फंस गएन भैया, गम्बे पोकावे चक्कर में फंस गएन, का बताई, वही के साथ कई लिहन, तोहरे किहाँ रही तो ठीक रहा, तोहरे साथे रहन तो थोड़ा सुखी रहन। अरे, तब हम कहा कि जब तू हमार साथ छोड़ देबो, तब दुखी तो रहबे करबो, ना आटा है, ना आटी, ना घटा है, ना घटी, वही मेर काम है। नहीं, नहीं, सही कहा था। अब सुनो, ई साल लास्ट चलत है सीजन, अब चाहे जे अइहैं, धान पिटावे क होय, दमावे क होय या कौनो काम, टाइट रहो, तुका ठेकेदार बनाए दीथे, अब हम ठेकेदार अपना हन, लेकिन तुहू ठेका उठाओ, जब तोहरे लगे जइहैं, तब तू आए हो हमरे लगे काम करवावे, और हम तोहरे लगे रही तो हम आइब करवावे। अरे सुनो बतिया, खत्मे ना हुए दिया तो बिचवा में ना काटा करो यार, कई बाजी बताई। तोहरे लगे जइहैं तब तू दाम थोड़े टाइट मांग्यो, और हमरे लगे अइहैं तो हम मैनेजमेंट कर लेबा, और तुमका आगे बताई देब कि कैसे का करे के है, आए? नहीं, नहीं, सही कहा था, ग्राहक लौटे नहीं दिए खाए। कौनो मेर के ना, पैसा कमाओ खाली हमरे चतुराई से। नहीं, नहीं, सही कहा था। तो सुनो ये, विकास नगर में दुई तीन मिला के रहा, बड़ा बड़ा ठेके, मतलब ठेका है। अइहैं सारे अपने, तू काहे परेशान? आओ चली। चलो, चलो। कटफोरे हो। हाँ। जवन बात समझाए ना, सब समझ में आई गए ना? नहीं, नहीं, बिल्कुल समझ में आइगा। ई समझ लियो कि भूल जात हो यार, तुका बार बार बताएन। हम कही थे कि तोहरे लगे जब केउ मजरूहा अइहैं, हाँ। कहें, "भैया, हमार मजूरी कइ दियो, 5 बीघा दावे क है या धान पीटे क है," तब काव कहबो? 1200, 1500, नहीं, नहीं, सही कहत हो। 3000। दाम चढ़ाए रह पाए। तू चढ़ाए रहो, अब हमरे लगे अइहैं तो हम उतार देबे, बस यहाँ गप से लइ लेबे ठेका। नहीं। अब ओकरे बाद में यहाँ मैनेजमेंट कहाँ से हुए पैसा, ओका आगे हम बताई दिमाग की कैसे का करे के है। नहीं, नहीं, सही कहा, तो पाइप लाग रही तो पनिया गिरी खेतवे में। हाँ। बात सही कहा था, वही एक मिला कौनो आवत है, जाए कहीं बैठो, जा, चल, जा, चल, जा, जा। हाँ, जाइत है, जाइत है। बप्पो हमारे बहुत बड़ा चूतिया आदमी है यार। अबे कल ही बम्बई से कमाए के आए हैं, और आज कहते हैं चलो धान काट लो और पैरा पीटो, पैरा गांजो। हम कौन कौन काम करी? अबे इतना बड़ा ठेकेदार है ना पीओपी के, और हम काम करे जाबे खेते में यहाँ। चले थे, कौनो मजूर हेर के लेके आए थे और उन्हें से धान कटाए थे। कहते एक दिन में पूरा धान काट दियो और गांज दियो। चले थे, हेर के लेके आए थे हम। चली लाओ, अड्डा पे आइ गए ना, बैठी। सुखा भाई जब समझाई ना वैसे बिल्कुल करे खाए, यक्को ग्राहक लौटे ना दिए खाए। दाम चढ़ाए चढ़ाए बताइब, और हमसे ना होई तो सुखा भाई ले लेहें ठेका, और दोनों जने मिल बांट के करा जाई। और कटपोरे भैया, का हाल है? हाल तो ठीक है भैया, कहिया आए मुंबई से हो? अबे परसों यहाँ आया ना भैया। अच्छा। हाँ, मजूर हेरत रहन, ठेका देख रहा, बतौते कहूँ। मजूर हेर रहे हो? हाँ। अरे देखा तो फटा फटा लुंगी पहिरे हन, फटा फटा बुसट पहिरे हन, तू कम सेठ दिखाई था, हमहू मजूर होई, हम ही तो ठेकवा ली था अपने पूरे एरिया का। अच्छा। हाँ। अरे भैया, कन्हैया लाल में पढ़त रहे, कहत रहे 20 बीघा हमरे मशरूम बोआ जात है। मशरूम? हाँ। बे, तू नाहीं समझ पा रहो, पुदीना कहन वही। अच्छा, हाँ, पुदीना में भैया, तो कब से मजदूर हो गए हो? अरे, अब वो हमार कहानी तू ना जानो। हाँ। बहुत दुर्घटना होइ गया हमरे साथे। का है भैया? तू इंटर पास किया हो, हाँ। तैसे चला गया मुंबई, हाँ। और हम यहीं रहन, 10 ठू बेहल्लन के साथ कइ लिहन। पौआ मारे लागे ना। अच्छा। 20 बीघा में ई समझ लियो, 20 बिस्सा बचा है, और वो बटैया दीत है। अच्छा। तब तो घरे खाए वराते नहीं है। वाह लियो, जब घर ही में ठेकेदार हैं, तो हम का करें, ठेकेदार दूसर हेरे जाई। अरे, तब वही तो तुमका बताइत है, ठेकवा हमें दे दियो। तो हिसाब से लगा ले भैया, तू ही कह दियो। हिसाब से लगाई ली? हाँ। अब तू क्लोज फ्रेंड हो, गांव के आदमी हो, तो तुमसे ज्यादा कुछ नाहीं भैया, 1 बिस्सा के कटौनी 1000 रुपया है, ठीक है, 1000 रुपया दे दियो। हाँ, हाँ। और नहारी में ज्यादा कुछ नाहीं मांगित है। हाँ। 20 ठो समोसा, हाँ। ठीक है, और बिरयानी बनवाए लाए मुर्गा के। अच्छा। हाँ। ज्यादा ना है? ज्यादा थोड़ो बताई था तुमका, क्लोज फ्रेंड हो तो तुमका थोड़ो ज्यादा बताई। अच्छा। हाँ। ना, ना भैया, ज्यादा तो नाहीं कहा था। अरे अब ज्यादा का बताई था, ई बताओ, कई बीघा काटे क है? 1 बीघा। 1 बीघा? हाँ। तो 1 बीघा में कै बिस्सा हुआ था? 20 बिस्सा हुआ। अच्छा, 20 बिस्सा हुआ था। हाँ। तो 20 बिस्सा का 1000 के हिसाब से कै रुपया होइगा? 20,000। तो 20,000 होइगा। हाँ। तो चलो 18 दे दियो, अब क्लोज फ्रेंड हो, ज्यादा नाहीं कुछ मांगित है। अच्छा। हाँ, और सुनो, एक चीज तो भूल ही गए। हाँ। सझवा के जैसे घर तो दूर परी तोरे घर जाए मा। हाँ। तब रुक जावा करब घरे तोरे, और मंगाई लियो बकरा। अच्छा। यहू के व्यवस्था कर लो, मुँह ना खोली का तुमसे बताई खोल के। कि ठेकवे खोलवा दी तुम्हें करती। ए, तुमो लम्बा फेंकत हो। अब एक शीशी के व्यवस्था कर लियो, ज्यादा कहीं नहीं करे। अच्छा। हाँ। अरे भैया, घर के ठेका ना दीत है, धान के ठेका दीत है। धान के ठेका दिया था तो धनवे तो हमहू बताई था, घर के थोड़ो बताई था। तो ज्यादा ना है? ज्यादा बताए ने भैया। कब? अब 1000 कमो कइ दियन, घर के आदमी रहे हो। ना भैया, हम तुमसे ना कराए पाई थे। तब तू बताओ, कै रुपया देबो? सही सही बताओ तू। 500 रुपया रोज हम कमाते रहन। नाहीं भैया, तब जाओ दूसर घर देखो, ना होइ पाई, जाओ। जाए थे तो दूसर घर देखी थे। जाओ, जाओ। चूतिया बनावत रहे, जानत रहे कि फ्री में नुबुक लिया। आए है कमाए के, अब सुखवा तो कटबे करी, वही के लगा जइहे और कोनो ठेकेदार है ही नाहीं है। अब वह वाला चुटकुल्ला होइगा, सेब चाहे चक्कू पे गिरे और चक्कू चाहे सेब पा गिरे, कटे क सेबवे क है। अब जाए जब सुखवा के हवाले कइ दिया ना, अब वह मैनेज करी। बताओ यार, कटफोरे गद्दारी तो नाई कही के, कहे ना अड्डा बैठी थे, कौनो कस्टमर पटाए तो हमरे लगे भेज दियो, लेकिन 2 घंटा पूरे होइ गए, अबहीं तक एक्का मुल्ला भेज नाई पाइन। गद्दार पहलन से रहा, कुछ शक लागत है हमें। न, फोन आई गए, कटफोरे। का हो कटफोरे, मने गद्दारी कइ गयो हमसे हो? कहेन ना कि कस्टमर कौनो फंसाए तो हमरे लगे भेज दियो। हैं? भेजे हो? के का? अनियरे के लड़का? हाँ, हाँ, अरे जौन हूँ बम्बई रहा था। अरे तो आवे दिया यार, पैसादार पार्टी है, का हम फंसाए लिया यार, ओके दिक्कत ना आई है। का भाई? अरे तो तुमसे कहाँ फंसी यार? हाँ, हाँ, नहीं, नहीं, आवे दो, हम देख, रखो फोन, आई गए, आई गए। राम राम भैया। अरे राम राम, का हो? कहाँ रहे हो? अरे यह धान कटावे के रहा। हाँ, हाँ। तब मजूर हेरत रहन। अरे मजूर हेरत का हो? जान लो कि हमरे इतना बड़ा ठेकेदार केउ है ना ऐसी। अच्छा। हाँ, सबसे बड़ा ठेकेदार हम ही हैं। हाँ। पूरे एरिया के धान हम काटेन, तब तू दूसरे के मजूर कैसे हेर लेबो? ना भैया, हम तोहे ना जानत रहे हैं। अरे बहुत दिन से हम करी थे बाबू। अच्छा। हाँ, कई बीघा काटे के है? 1 बीघा काटे के है। अरे तो दे दियो, काट दिया जाए और का है। तब कै रुपया लेबो? अरे अब रुपया ज्यादा नाई बताई थे, जान लो खर्चा पानी दे दियो, गुटखा पानी भरे। अच्छा। अपन ई सब होई जावा करे, बस ज्यादा कुछ नाई चाहिए हमें। 500 रुपया? ए, 500 रुपया देबो बाबू? हाँ। अरे थोड़े बढ़ाई देते तो चटनी वटनी आई जात। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तब 800 रुपया ले लियो। ठीक है, और का? नाई जानत हो। हाँ। कटफरवा है, बहुत हरामी है, ओकरे लगे तो कब्बो जायो ना मजूरी करती। हाँ, हाँ, गैन ना, वहू के लगे गैन ना। नहीं, नहीं, बहुत पक्का हरामी है। वो 1500, 2000 से नीचे बात ना की सोई तुमसे। नहीं, नहीं, 2000 रुपया बताइस रहा। बताए नहीं बाबू? हाँ। हाँ, अब जात है ओकरे लगा तो हमरे लगा आवत है घूम के। अच्छा। हाँ, पक्का हरामी आदमी है ना। हाँ, हाँ। केहू से नाई जमत है ओके गाँव में। तो भैया तोहे धनवा कटवाए दियो और का? बिल्कुल कटवाए दिया पे। अरे तो हम कहा कुछ बट्टा बयाना दे दियो, अब्बे चलो खेते में पहुँची थे तोहरे आए। अच्छा। और पानी वानी तनी भेली वेली पहुँचाई दिया कि हो टाइम टाइम से आए। हाँ, हाँ। जाना तो लोग बरसत है। चलो तब खेते में पहुँची थे तोहरे हम। हाँ ठीक, पहुँचो। या बैठा बैठा मुँह ताकत है, नाई कहा तो चली खेते में, यहाँ पानी दाने लेके पहुँची, चाय वाय लइके पहुँची, भूजा चबइना, काम तोहार चालू करवाई दी कि आज इन सब काट दाएं दाएं जाए यार। का बताई, चूतिया हो एकदम तू। ना ना भैया, तू सही कहत हो। कटफोरवा इतना चूतिया आदमी रहा, 50 समोसा कहत रहा और मुर्गा के टांग, बहुत महंगा महंगा चीज बताई रहा भैया। अरे तो कटफोरे घत हम ना आएन बाबू, हम गाँव गड़ी वाला तनी भर सोच लीत है। लाओ पर बयाना दियो, चली तोरे खेते में पहुँची हम। हलो ले लियो भैया। झर्रे, अरे बड़ा पैसा कमाई लियो हो, कहाँ रहे हो, कौने परदेस? बम्बई रहेन भैया। हाँ, बम्बई जम गई। हाँ। अरे लाओ लाओ। अरे यक्का नोटिया दियो, 500-500 ही कहे तब का करे, कुल बहुत ईमानदार आदमी है। अभी जान लियो कि अगर कटफरवा कहे होते हो तो उ सार बहुत हरामी आदमी है, धाना वान चोरी कइ लियत है। अच्छा। हाँ, हम बहुत ईमानदार आदमी हन, जान ले तोरे धान पर हम हाथ न लगाई। हमरे ऐसे ईमानदार आदमी हेरे जाबो तो केउ मिलिहै ना भैया। चलो ठीक भैया, तो पहुँचो खेतों में और का। हाँ, हाँ, हम चली तो खेत में, चलो। बताओ यार, 2 घंटा पूरा होइ गया फोन लगाए, कटफोरे और भाटे के लगे फोन लगाए न करना, अड्डा पाई जाए। अब वो नहारी दुपहरिया लइके खेते में पहुँचा हुआ, अबहीं तक नहीं देखाने। कितना टाइम लागत है हो? अरे यार, अब आवत रहे, नहा धोए बाज गया ना तनी भर। अरे, चूतिया हो एकदम यार। मने पीटे के रहा तब नहाए धोए पहले लिहो, पीट उड़ लिया जात तब नहावा जात। अरे जानत ना है, वह नलिया के पानी उलचत रहन तो कहे नहाए ली। ना, ठीक कहो। कटफुअरे कहाँ रहि गए यार, जब तोहरे सथवा आवत रहे? अरे, हम मारे लागे रहा पौआ आउर रस्तों में। आदत बहुत बुरी है। पूरा 20 बीघा बेच के कहूँ है, 20 बिस्सा बचाए पाए हैं और पूरा खतम कइ दिन पौआ में बिलाई गए हैं। अब देखो, हम पौआ नाहीं दूध पीत है। देहिया इहाँ बनाए हैं, देखन नाहीं हो? हाँ, एकदम फिट है। फोन लगावे दियो। फोनवा लगाओ तो देखो। हेलो, अरे कटफोरे, कहाँ मरत हो यार? आओ अड्डा पे, यहाँ बहुत देर हुआ था। आवत हो? नहीं, नहीं, आओ, आओ, जल्दी आओ। आवत है। वाह दे, आवत है, वाह, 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 देखो, वाह, वाह। आवे दियो, आवे दियो यार, आवे दियो। का वक्तान हम नाहीं समझ पाइत है। अरे अकतानन की हुआँ साइड पर चले के बाबू। साइड पर चले के? तब? अरे धान काटे के, खेते में चले के, कि हुआँ घर बनावे जाए के, जौन बतावत हो साइड पर चले के। ओहो साइड है, कहा जाता है, मने बिजनेस तो बिजनेस यार। नहीं बताओ, चूतिया है बहुत बड़ा है। ना, ना, सही कहा था। एक काम करो, वह वाला सइडिया फिटियाए न, अनेरे के लड़कवा वाला। अच्छा। चेहरा तहार पहचान जाई, समस्या होइ जाई, मुँह ऐसे बांध लियो। नहीं, नहीं, सही कहा, तो रुक जाओ, पहले न बांध ली हम। हुलिया चेंज करो। बांध ली, बांध ली। तू तो यार मेहररुअन गन नकाब लगावे लाग्यो यार। हाँ, सही से बांधो। सही से? हाँ, सही से बांधो। हाँ, सही से बांधो। जैसे दावे जात हो, वैसे लागे। हाँ। चलो। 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 निकलो। हाँ। आवे के दोनों जने नाई भुलाने, बोरा लावे भुलाई गयो। अरे यार, चोरी करब थोड़ी भुलाई जाब, सब भुलाई जाब तो। मने कहाँ रखे हो? अरे यह देखो। अरे लड़का समझदार है। समझदार है? जानत नाई हो। हाँ। समझ जाओ। चलो, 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 बाद में समझायो, पहले जौन काम है ओका फोकस करो। लागत है घरा वाले कुछ पीटे हैं हो। नहीं, नहीं, सही कहा था। तो देखो ना, अबही में गए हैं लावे। हे, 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 एक काम कर। चबर चबर ना करो फालतू में यहाँ, समझा तो ना आयो बात कहीं। अबही में गए हैं नहारी दोपहरिया लावे, तौली घर वाले जौन पीटे हैं, एका सब गायब करो। भरो। देखत रहन मोट है कि पातर। भर जल्दी, भर। अरे, भरो, लुकवाई दियो। तू समझदार हो। ओकरे बाद में हमरे पीटे की स्टार्ट। तो हमरे बरवा में। उठाए के लाओ, उठाए के लाओ। आटा लाइट है, उठाए के। रे कटफोरे मरा जात हम, लावो 10 पूरा यार, पीटी तहुले। हले, हले। पीटो। आओ। पीटो, आओ लाइट है। रुक जा, रुक जा। अब ऊपर परी हाली हाली भर ले। भरा यार, तू लेट के हो तो पीटाई दियो, हम मैं कुछ धनवा गिरा करे। हम उठा उठाए लाई था, तू पीटो। पैरा में लुकवाओ, पैरा मा, पैरा मा। पैरा मा, पैरा मा। लुकवाओ, लुकवाओ, पैरा मा लुकवाओ जल्दी। नहीं क्या आई जाई? भाग जाओ, भाग जाओ। आवत है वो भाई। अब आओ यार, अब पिटाई, पिटाई शुरू करो, पिटाई शुरू करो। ये कौन में पीटा तूने? कसका पीट। वाह। ये अपने घर का हुआ, ये तो एकदम, एकदम ही पागल आदमी है। ये का करे ले आयो रहा यार? हम का करे लाए ना, अपने लाए हुए। लाए ना, छोट है, धनवा लुकवाई दी तो पैरवा में यहाँ अगर देखियो ली तो वो लुकाई जाए, जाने ना पाई क्या आदमी। सही कहा, सही कहा। चलो। रुक जा, रुको। रुको, आवत है, आवत है। अब ध्यान से काम करो। ठीक, ठीक। सही से पीटो। ईमानदारी से, ईमानदारी से। ईमानदारी से। चलो। हम ले आई दू चार पैरा आओ। अरे पैरा कही तो धान। लेके आओ। नहीं, नहीं लाई। ए, जवन पाई लागे वो छोड़ाई दिया करो। तनको धान रहि ना जाए। गरीब है बेचारे। बाबू आइ गए, बाबू आइ गए। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। रुक जाओ। लाए है कुछ नहारी दुपहरिया। हाँ, हाँ। अबे, हम चला जाई, थोड़े भैंसी के पेट चला जाई। जाओ तो भैंसी के गुड़ सफाओ। जा, जा। ई पूट दी, पेड़वा पूट दी। पूट दी? अरे, पीट दी, समझा करो कुछ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। आओ, चलो, हमरे छाँव में बैठी, आओ। छहाई लीन जाए, बहुत धूप है, सही बताई तो सांस फूलत रहा। सांस फूलत रहा कि आइ गए हैं मालिक, लावे दियो पनिया। हाँ? नहारी दुपहरिया करा जाए, ओकरे बाद करा जाए अब भाई। तू तो यार एकदम पलहारा हो जैसे, बहुत प्यास लागत है तोहरे। अरे तब इतना कस के धूप रहा। अब पैसा लिए कोई तो सबसे पहले तू ही मंगबो पैसा। तो मेहनतिया नाहीं करी थे, पहले एका बताओ। ना, मेहनतिया करत हो, मने उठाए उठाए हम्मे सबका दियत रहो, पीटा रहेन, हमरे मेहनतिया तू ही सबसे ज्यादा करत हो। उठाए उठाए रखा रहेन, तू आटा पीटा रहेन, फिर उठाए रखा रहेन। डबल तो हम करी थे, तू तो पीटते हो खाली। अरे तो हम कहा कि भैया आप ठेकेदार नाहीं हन हो। अरे तो ठेकेदार हो, ठीक है, तो कम मेहनत यही पाए तो तुमसे करवाई थे। अच्छा ठीक है, ठीक है, हाँ। चुप रहो, आवत है। आवत है, आवे दियो। हेलो भैया, पानी वानी ले आयन। लाओ पानी पिया। अरे भैया, हाँ। इन्हें तो हम चिन्हित है। अरे चिन्हत का हो यार, एक शकल का तीन चार आदमी होता है दुनिया में यहाँ, तब चिन्हे वाली कौन बात है? कहूँ देखे होबो नहीं मेरे का आदमी। नाहीं, नाहीं, इनके कपड़वा और लुंगिया मिलत जरूर है। अरे, अब कई बाजी बताई, दुनिया बहुत लंबी चौड़ी है भैया, कौनो गाँव में देखे हुआ तो कौन दिक्कत है? पानी लेके आओ, पानी पियाओ, ओकरे बाद घरे जाओ। अच्छा लियो भैया, पी लियो पनिया और का। धान वान पीट दिया गया है तार, अब जान लेव कि 10 पूरा और बचा है और सब खतम कर दिया। सब पूरा खतम हो गया बाबू, कट पिट के पूरा रखा है तार पैरा, और खरही जाओ तू गाजो, हमरे सबके बस के नाई है। ई का भैया? मने का हो भैया, अब कहो रहा कि पीट दिया। पीट दिया, काट दिया, खरही गाजे तो नाई कहो रहा। खरही वाला तो ओकर फीस एक्स्ट्रा लागत है। अरे भैया, इतना महंगा महंगा सामान बता दो कि लाले खवाओ हमें, और तुम्हारे खरहवे छोड़ देबो ना गजबाओ। ये यार, बा चूतिया आदमी है। करकच ना करा यार भाई, पैसा नाहीं दिया हुआ, करकच पहले न कह दियो। लाओ हमरे पानी पीते जाओ, तो तू धान देख आवो। हाँ। निका हमरे मत्थे चढ़ाई चाहिए, हम गलती किया ना कहन तू पाई जाओ। का कहत है भैया? ना, कुछ ना है। कहत है कि मने जाए धनवा देख आवे। अब भैया तहार धनवा हमरे रखाई, जाओ देखो ना कौनो भर कौनो भर ले जाई तो हमरे तो ठेका रह जाओ यार। जाई, जाई। हाँ, यार, बहुत चूतिया आदमी आपन धान नाहीं देखत है, हमरे छाई चलाए तब यहाँ आप आए हैं। देखा तो कितना चुहिट है, यही पाए का यही मेरा हम बताए ना रेटवा। ले। पानी पियो, पानी पियो। पानी पियो, पानी पियो। पियो, पियो। समोसा तो एक नंबर लावा रहा यार। नहीं, नहीं, सही कहा तो हमें लागत है उनके। हग्गर खेल रहे आप। नहीं, नहीं। बहुत बढ़िया समोसा बनावत है, चटनी तो मीठी ले आवा रहा। भेलिया के करे ही लावा रहा यार। अरे, भेली ना का यार, नए नगर में चला गया, हमें लागत है यादव खेस ले आवा। नहीं, नहीं, सही कहा था। हैं? तो सुनो, अब इनसे लियो फीस और चला जाए हमरे। अरे। हमरे इनके खेत थोड़ो रखा है। भाई घुमावे दिया यार, तू समझत ना आई हो, जवन धनवा लइके गवा है, ओके कवन मेर के घुमाइबो? पहले ऐसे दिमाग लगाओ, बताए दिया ना कि तोरे धाने ठेका लिया, हाँ? अब्बा मैं गए हैं ससुरऊ, धान देख के आई हैं, कुछ ना कुछ कहबे करिए, अब्बा देखो क्या सुनने में घुमाई। नहीं, नहीं, सही कहा था, वाह भाई देवा। जिलेबी बनत देखे हो है? हाँ, हाँ। वैसे घुमाई, जान ना पाई है कि कई बाजी घूमा है। नहीं, नहीं, सही कहा। आवत है, आवत है, सतर्क हो जाओ, अमूल जी, तो भूल जा। भैया। का हो? धनवा तो हमें आधा बोरा कम लागत है। ए, आधा बोरा का कम है? मने हमरे पीटर हैं तब देखे आए रहा कि कई बोरा भवा। ई का भैया, बीघा के हिसाब से बोआ रहा, 5 कुंटल 1 बीघा में निकलत है। बहुत चूतिया आदमी, 5 कुंटल निकलत है तब कल अब सुनो, पैदा हो ही जात है। मूस कितना काटे रहे, ओका तो बताई दियो। मूस तो काटन रहे, सबसे ज्यादा पाई रहा इनके धनवा अब ओकरे बाद कोनो आदमी अंदर हल्के काटे रहा। अच्छा। बताओ भैया। पटीदार बहुत चूतिया आदमी होत है, हंसिया लेके काट दिन बाली है, जानी नहीं पाए। कितना चालाक है, बीचों बीच मा काटे रहे, हैं? किनारे नहीं काटे रहे। किनारे से हरा भरा, बीचे में देखा तो एकदम खुला। अभी जान लियो कि हमरे सब पीटिन दिहन, दूसरे ठेकेदार का लौते तो हम धार न मारत यार। अच्छा। तब और का? अब अरे भैया, बहुत गर्मी लागत है। हैं? जा। अरे भैया, ये तो कटफोरे हुए हैं। कटफोरे हुए? तो मने देखा था। अरे कटफोरे हुए तो का बा भैया, ये शायद मजूर नाई मिलत है। जानन नाई हो, तहार दुश्मनी हमार तो नाई है। हम का बुलाए चली हो, तोहरे कवन दुश्मनी भाई, ये फीस ज्यादा मांगत रहे, तब नाई आए। अब हम कम्मा लै लिहन, तो ये हमरे अंडर में काम करत है, तब इन्हें चाहे 2 रुपया में राख ली बाबू, हमार इनके चला करत है। तू भैया ना समझो, तू अपने काम कराओ, काम कराओ और फीस दियो और जाओ। 500 रुपया महीना दिहन ना। हाँ, अरे। 500 तो बट्टा बयाना तुमका देन ना, वकर कवन वम्मा जुअड़। जौन बतिया भई रहा, वका दिया और फिर निकरो। हले भैया तब। ई का भैया? ठीक है, ठीक है। ई 1000 में काम होई? ये यार, जाए दिया, तू समझन ना है बात का। तू जा बाबू। नहीं, नहीं, सही कहा, तो एक बोरिया बा जौन धनवा है, ऊ कहाँ काम में आई? कुंटल, कुंटल। एक कुंटल, चलो। ठीक, ठीक बाबू। ठीक, चलो। ठीक भैया, हम चलित है अपन धान भरे। अरे हम कही थे कि धान भरो, नहीं गउँवा वाले उठाए ले जइहें। अच्छा। हाँ, ये शायद कल आही पड़ेगा। जा भैया, तू जाबो। जाइत भैया, जाइत। ये कहबो कि वही सब पीटिन धान देखाता ही ना है, हमरे सबके ऊपर इल्जाम लगाई देबो, गाँव गड़ी भर ले जइहें, जा देखो धनवा अपन। हाँ चलो भैया, जाओ, जाइत। जाओ, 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 जाओ जल्दी। लो, लो, 500 दियो, धरो। अब चलो, वहाँ बेचा जाई, तब अपन बांटा जाई। अरे, 1 कुंटल, 500 ई, 500 ऊ, 1000, 500 बट्टा बयाना, 1500। वो तो बैठ गए वैसे। 1 कुंटल कितने का है? अरे, कुल कम मिली तो 1500। 1500। कितना होइ गए? 3000, 3500 के कमाई होइ गए। चलो। इतना तो एक महीना में कमावा जाता चलो, है। चलो। अरे, ये तो पैरवा दुई खरही लागत है, और धनवा तो हमार दसै बोरा देखात है। यही कुल कंजूसी तो नाई करिन ही। अगर हमार धान भर के लेके गए होइहें, तो रास्ता में तो मिलबे करिहें, बोरा तो रखे होइहें कान्हे पहिया। चली चल के देखी का करे हैं ये सबे।